चूड़ी, कंगन, बिंदी, लाली, लिपस्टिक, अंदर बाहर। क्या बेच रही हो? मतलब बटन कैसे टूट गया यार? ये समझ में नहीं आया। अरे सर जी, डुप्लीकेट वर्दी चढ़ाए है, टूटबे न करी। अरे नाही सर जी, हमें चार पाँच दुआ हाँ, बैठ, रुक जा। सर जी, चार पाँच दुआरे जाए के बा और बैग पकड़ के जवन खींचत है ना, लगाए दे 376 वाला, केतना पुलिस है, चपाई जाबा। चल, निकल, चल, निकल। भीतर चला जावा, मेहरारू केस ऐसे जिन जाना। हाँ। तो हमरे तो गएन परदेस। परदेस चला गए? हाँ। का रानी, जड़वा में भेज दू, कौनो सेठ हौ का? पहनावा। लहे लहे डाला, लहे लहे डाला, हे बहिनी बहुते दुखाता। जाए दा ए बहिनी त जगहे प जाता, जाए दा ए बहिनी त जगहे प जाता। नए नए वैरायटी के दौकी लेके आए बाटी। बेचत हऊ? ले ला। हाँ हो, कई नंबर बा? कई नंबर लागत है? अरे रख तू, साइज हमें जिन बताओ, हमें ई ना चाहे। हमें तनिक आवत है, हमार हो बहिनी बोलावत बा, आवत है, नहीं बैठी रहो, अरे ठीक बा? जा, एकदम बजात घरे खाऊ। बहिन, तू सही कहत रहू। का रे मननियमा, तै काउ है? आय, तै काउ है? तै बहुत सारी पद बतियावत रही। छोड़ा, हम आवत है, पद छोड़ा। बतियावे ला है ना। करे चोलियम भर ले है, हाय निकाल छिनरिया निकाल। और ये पाउडर भाई हमार घुसेर ले काउ को भरे। अरे छिनार की बिटिया, मांग ले हो तो तोहे दे दे हो, कौन जरूरी है हम चले चुप। हेलो, हाँ जय हिंद सर। हाँ सर, बस आ ही रहे हैं, बस आ रहे हैं, रास्ते में हैं। हाँ, वो गाड़ी लेके आ रहे हैं, बस आ रहे हैं बस। हाँ हाँ, जी जी जी, आ रहे हैं, आ रहे हैं। क्या हो गया? दरोगा जी प्रणाम। ठीक है सर, ठीक है। दरोगा जी प्रणाम। प्रणाम, और बताइए। बढ़िया है दरोगा जी। कुछ लेना है दरोगाइन के लिए? चूड़ी, कंगन, बिंदी, लाली, लिपस्टिक, अंदर बाहर। क्या बेच रही हो? मतलब चूड़ी है। हाँ। शादी विवाह में पहन के जाने वाला लाली, लिपस्टिक, बिंदी, काजर, सेनुर, टिकुली। अरे सब है मेरी औरत के पास, ठीक है ना? जाओ, यहाँ दिमाग मत खराब करो, जाओ। ले लीजिए सर जी, हमको बहुत परेशानी है पैसा का, ले लीजिए। बटन कैसे टूट गया यार? ये समझ में नहीं आया। अरे सर जी, डुप्लीकेट वर्दी चढ़ाए है, टूटबे न करी। उठाओ क्या तुम्हारी पावर अपना? हैं? नहीं, इतना दुबली पतली लड़की से, मेहरारू से पावर देखावत है। काहे पावर देखावे का तो मर्दे से भिड़ा, औरत से कवन पावर? तुम लोग को जाओ यहाँ से, दिमाग खराब करो। ना लेबा सर जी? अच्छा, 100-50 रुपये सर जी दे दा। पागल हो क्या? सरकारी रुपया आवत, हलोर हलोर दबाए के रखत बाटा, हम जानत हई। वैसे भी जेकर कुछ ना रहा तो हुक चाप के धारा लगाए देत है। दे दे 100 रुपया। अरे रुक, बुलाता हूँ लेडीज पुलिस, तेरे को ज्यादा बात आ रही है ना, रुक जा। अरे बाप रे। रुक, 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 रुक। के पिटाई? तू बैठ, तू बैठ, अरे बैठ। नाही सर जी, हमें चार पाँच दुआ हाँ, बैठ, रुक जा। सर जी, चार पाँच दुआरे जाए के बा और बैग पकड़ के जवन खींचत है ना, लगाए दे 376 वाला, केतना पुलिस है, चपाई जाबा। चल, निकल, चल, निकल। भीतर चला जावा, मेहरारू केस ऐसे जिन जाना। आयन है। हाँ, हेलो। नाही ने, हम ना आए मिले, नदी गाड़ू नहीं त आज कहिए से कहा दे, चला हमें शॉपिंग कराई दे मार्केट लियाई के, त ना जात हैं। तोहे रहे कौन फायदा बा नदी गाड़ू, ऐसे बढ़िया त हमार मनसेधुए सही बा। वो भिखारी बा, तोहूँ भिखारिये मिल गए। मन का तोहूँ छोड़ के, अपने आदमी छोड़ के तोहे पटरिया नदी गाड़ू, मन का तोहूँ छोड़ के कौनो और दूसर बॉयफ्रेंड पटरी। हाँ, ऐसे रहबे देखा पटरिया लेब, हाँ। नहीं सुन ले, जिन लिया जिन नदी गाड़े, आग लग जाए, जर जाए तोर कुल। हाँ। हाँ, तोहरे त कमी औरो चापे रही, घुटाला मारे बा। आया बड़ा, हाँ, रहे दे, खाली चुम्मी चाटी करे बिदा। हे बहिन। हाँ, रखा, अच्छा, रखा। बहिनिया। अरे, आई गऊ दीदी तू लइके। अरे माई हो, घप्पा दिना ओलियाई गे, कवन टुटहा खटिया डाले है तैं? अरे बहिनी, लड़िकवन कुल तोरी ना आवत है, इहे हम इंतजार करत रहे। तोहे हम कब्बे से हेरत हेरत तोहरे घरे यहाँ तक चली आए, देखे तू ही रहो, हमके देहे चली, तू ही कहत हूँ ना कि अउतू ना बहिन लइके, अउतू ना। कहिए से हमरे कुल खतम होइ गयो, सेनुर, बिंदी और लिपस्टिक। ए दौकी टेंशन मत ले, नई नई वैरायटी के सामान लइके आए बाटी, जानो? हाँ, हाँ। तनी देखावता। ई देखा, पाउडर और फेस पाउडर। अच्छा। तोहरे स्किन पे एकदम मैच करी, जानू? अच्छा। एकदम नंबर 1 के पाउडर हो, एक दे लगाए लेबू ना, दुल्हा तोहार देखी देखते रह जाई। फेशियल एशियल फेल हो पाउडर लगाए के बाद। इस्तेमाल करो, फिर विश्वास करो भाभी। हाँ, सही। खेद नहीं। अरे दीदी। अरे बहिन, तू आई जाओ। और ठीक बाटू? हाँ, ठीक। बेचे के साथ साथ डायलॉगवो मार लेत हो। अरे ले, एक्सपीरियंस होइ गई बा, पुरानी न होइ गई है। अरे और का? द बहने, हम हाँ दीदी, ऐसे सही कहा, अच्छा, बहुत बढ़िया रुका, दिखाई देत है तोहे सबके। ऐसे जाड़ा सही से कटत हो कि नाहीं दुल्हा के साथे? नाहीं हो, हमरे तो गएन परदेस। परदेस चला गए? हाँ। का रानी, जड़वा में भेज दू, कौनो सेठ हो का? नाहीं, ये कंगनवा हमें दे दे तू ना, बहने हमें गोद भराई में जाए बा हो। उ बहिनी ना बहुत नए वैरायटी के लेके आए बाटी, हैं? हाँ। इतना लल्लन टाप हो, ज्यादा महंग है यो ना, 550 के हउवे। एक दाई लेकिन पहिन लेबू ना तो कहबू, हाँ। डुप्लीकेट देखा बहिन, हम माल ना ले चली, माल ओरिजिनल ले चली, चाहे भले हमार घुन लग जाए। ला, डाल के देखा। कहो बहिनी। देखा बहिन, पहिन के देखा, नापा सही बा कि नाहीं। आउ का कौन है हो बहिनी? हाला तू तनी चूड़िया पहिन के नापा ला। देखा बहिनी, ई तोहरे लाए बा, सड़ियो मैच करत बहुत। हाँ, इसे सही कहा तो बहिनी। लावा त हम दू दू डाल दी, नाहीं तू फोड़ देबू। ला, अच्छा, पहिनावा तनी। नहीं लगे। हे बिट्टी, हे, होई त गए हो। होई गे? हाँ। हाँ, ले ले, ले ले। अरे बहिनी, चापे। हला, हला, ला, रुक जा हो, चढ़त ना, अब रुक जा, फिर से चढ़त है। 200 रुपया देत हई। अरे का बहिन, अब एकदम इहै बा, अब दुआरे चीज चला बहिनी, बाद में ले लू उधार। अब तनी बाढ़ी कई देवा करा, उधार बाढ़ी तो हाँ, कल परसों तक आउ तो देब ना। हम जात हई। चला है, देखा हमरे तो हम होत है कि ना, नहीं तो हम जाई। पहिनाई दी। पहिनावा। लहे लहे डाला, लहे लहे डाला, हे बहिनी बहुते दुखाता। जाए दाए बहिनी त जगहे प जाता, जाए दाए बहिनी त जगहे प जाता। ऐसे अब निकारब ना इतना। रहा तू कहाँ से ऐसे फील दे तू, आई हो मैया। अरे हट तू बहिनी, गन्हा तो पता न कई दिन के नहाए हो। जैसे तोहर बियाह ना भवा का, ऐसन रोमांटिक में आवत बाटू। बियाह भवा, लेकिन दुल्हवई हमार छोड़ के भाग गवा। हटा छोड़ा, तू ऐसन गाना गाए दू, लहे लहे घुसावा, तब का होई तनी इमो जाग जाग। अरे मतलब ई चुड़िया कहत रहे, लहे लहे डाला हे बहिनी, बहुते दुखाता। नए नए वैरायटी के दौकी लेके आए बाटी। बेचत हऊ? ले ला। हाँ हो, कई नंबर बा? कई नंबर लागत है? अरे रख तू, साइज हमें जिन बताओ, हमें ई ना चाही। हमें तनिक का भौजी, का का बेचत ही हो? अरे बहिनी, नई नई वैरायटी। अरे बिट्टी, तहार बियाह होई गे? हाँ। अच्छा, बा सब भले? अरे बहिनी, हे कनवा में कितने बा हो, बड़ा नीक बा बहिनी। का का ले हो? ई का बहिनी, गपर गपर कुल हथवा डाल के निकारे जात हो। बहन रुका, देखावत है ना। ई देखा, सोने के एकदम बाली फेल बाटे, जानू। हाँ, ज्यादा महंग बा नाय। हला ले ले बहिन। अरे बहिनी, तू तो उथल पथल ना आवत हऊ, हमार बाटू एकदम लहगरे घरे। अरे देखत त मैंने ले बा हो, बड़ी उथल पथल ना आवत, जैसे खाए ना आवत है तोहार। और ए बहिन, रुक जा हो, रुक जा, हमें भरमावा जिन, हमार दिमाग तनी कम चलत बहिन। अरे तू सुना ना, देखा दे तू कहाँ ना। तनी काने में के देखा दे, काने में। खातिर नई नई वैरायटी, ससुरे जवैया हम, ठंडी में शादी भा, हला ले ले। नहीं, एकर ना लेबै। अरे ले ले, पहने बिदाई नीचे खउए, ऊपर आउ दिखाई दी का? नहीं, देखी है। और का का ले आओ बहिन? हमके देखी। कहो बहिनी? समनिया हमार त कम होत जात बा बेरोक बेर। का भौजी, चोरी लगाइबे का रे? का बहिन? नहीं बहिन, नी चोरी ना लगाइब। ई मंगलसूत्र, अरे बहिनी। देखे दे। रुक जा, हम दिखाई देत है ना। हे देखत हो, एक दाई पहिन लेबू सोना फेल, यह देखला। कौनो छिनरियन कहबे ना करिए, डुप्लीकेट हौ। ला बहिन, ला डाला देखा। हाँ, एकदम ओरिजिनल हौ। बहुत निक लागत बा। का बहिनी, तू कुछ ना लेबू? नहीं, हमें नहीं जमत। कहो बहिनी, हमार समनिया बड़ा कम लागत बा। ए, बाला ले बहिन। नहीं, ना लेब हम। अरे, दुल्हन भले ना हो, बड़ा निक, एक दाई पहिनबू त कहबू, हाँ, क्या बाला है। देखो, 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 सोना फेल। हाँ, एकदम। हम लोग बहिन जाना तो सोना के पानी चढ़वा के चली था। एमा झुमकी लागत, देखा कितना निक लागत बा। सही कहते, एकर जोड़वा वाला देखी। जोड़वा है ये बा। जमत ना रे भौजी, जात है। या बा। ना लेबू बहिन कुछ? नहीं। अच्छा। अगली बार आऊ तो लेबे, पैसा ना ना लेबू तब? नहीं। अरे ले ले, सस्ता सस्ता सामान लेके आए बाटी। ना। कुछ सामानिया हमार गाबड़ गिल्ला कइ दू। उठाई ले, उठाई दे। अरे उठाए का देबू, अब ले ले का दुआरे, अब कहाँ कहाँ जा। चलत है ना। अरे बहिनी, इहे करबू का बहिनी? ससुरौतिन होई गऊ, भतारे वाली होई गऊ, तब तोहार चोराई लागत बा। ऐसे, ऐसे अनबाटी। चोट्टिन हऊ तू, आय? बतावा, यहाँ आवा, अरे बहिनी, भतार तार कमाई के नाई देत का, ऐसे लूट के कई दिन घर चलाइबू आपन? सही से बोलू, जात रहे थे, फंस के गिरी और का? फंस के गिर गई, जा एकदम बजात घरे खाऊ तू। हम तो काव कहबे करी। वही तो फंस के गिर गल ही। चला रहे दे। अरे दीदी, अरे बहिन, जल्दी आए। ओकरे कभो जुड़ाई ना। ओन ऐसे हइये ही, हम जात है। हाँ बहिन। अरे बहिनी, जाए दो, बिटिनिया बड़ी हरामी बा। हाँ, जे इहे आदत पड़ा रही ना, हाँ। ससुरन ठेकान लागी ना, जे बताए कोई साथी बिसाती आवत है ना, ओइ जे एन का कहिए छोड़ती ना। अच्छा, चाहते हमार हो बहिनी बुलावत बा, आवत है, नहीं बैठी रहो, अरे ठीक बा? जा, एकदम बजात घरे खाऊ। बहिन, तू सही कहत रहो। का रे मननियवा, तई काऊ है? आ? तई काऊ है? तई बहुत सारी पद बतियावत रही। छोड़ा, हम आवत है, पद छोड़ा। बतियावे ला है ना। ओ, करे चोलिया में भर ले है, हाय, निकाल छिनरिया, निकाल। और ये पाउडर भाई हमार घुसेर ले, काऊ को भरे रे? अरे छिनार के बिटिया, मांग ले हो तो तोहे दे दे होई, कौन जरूरी रहा माई? चले, अरे चूड़िया पहने चली जात है मालिक। अरे तो होई पहना रहूं माई। लहे लहे घुसवावत रहे, निकाल हमार, हट। हे देख ले, अब आज के बाद, अब आज के बाद हम आई न इतना अरे बजात हो तू। उठा ले बुबरवा का। चोट्टिन बसी है नी गाँव में बहिनी, हटा, आज के बाद हम कहो, एतनी चट्टिन हौ तू, कौने घरे खाई रे? हैं? बताओ। अरे, तू जानता ना कौने घरे खाई? जैसे वहाँ तू बची रहो ना, कौनो तो हम खाई से, ऐसे उठा के लेके चला जाइए, ऐसे, ऐसे, ऐसे बताओ। नहीं,